जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। भैया, हमारे देखे वाले अवधी समाचार, हमारे दर्शक देवी देवता के तुल्य में जौन है, बहुत बेहतरीन खबर लेके आई गया है आज। तो जल्दी जल्दी शुरुआत करते ही, तो पहले संक्षिप्त, फिर के बाद विस्तार में। तो हम कपिल देव शुक्ल शुरुआत करते ही सुल्तानपुर से, जनपद से शुरुआत करते ही भैया अवधी समाचार। एक बाद पूरे देश का खबर बताउब, पूरे मंडल का खबर बताउब और पूरे जनपद का खबर बताउब और पूरे देश में का होत बा ओका बताउब। तो आज जो संक्षिप्त खबर है, गोमती मित्र मंडल समिति का लखनऊ में सम्मान भा है। पर्यावरण और गोमती स्वच्छता खातिर उनका सराहना मिली है। घर सुल्तानपुर फाउंडेशन का ज्ञान दीप अभियान 32वां हफ्ता सफलतापूर्वक पूरा भा है। राष्ट्रीय लोकदल संगठन मजबूत करे खातिर गांव-गांव में सदस्य जोड़े के आह्वान भा है। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहें कि लोकतंत्र में मीडिया की भूमिका सबसे महत्वपूर्ण है। हादसा में ई रिक्शा चालक का मौत होइ गया। घर परिवर्तन मामले में आरोपी साबिर गिरफ्तार, जेल भेजा गया। डॉक्टर आर के मिश्रा सुल्तानपुर जनपद को हुए, ये सोनभद्र में नवा मुख्य चिकित्सा अधिकारी बनावा गया है। सुल्तानपुर में 26 उप निरीक्षक समेत कई पुलिसकर्मी डायल 112 सेवा में भेजा गया है और लायंस क्लब सुल्तानपुर सेंट्रल द्वारा रेलवे स्टेशन में व्हील चेयर भेंट की गया। दोस्तपुर हत्याकांड में पुलिस का सफलता मिली है, दुई आरोपी गिरफ्तार भा हैं। सीताकुंड और खैराबाद में विवाद के मामला पुलिस में जांच जुटी है, पुलिस जांच में जुट गया है। अहलादपुर पुल के लगे भीषण सड़क हादसा होइ गया, दुई जने के भैया गंभीर होइ गए है। जनसेवा खातिर लायंस क्लब के पहल के सराहना कीन गया। हम खबर विस्तार से शुरुआत करते ही भैया, गोमती नदी की स्वच्छता और पर्यावरण संरक्षण खातिर लगातार काम गोमती मित्र मंडल समिति कुचभवनपुर के लखनऊ में आयोजित एक स्वतंत्र वीर सावरकर जयंती महोत्सव में सम्मानित किया गया। कार्यक्रम में प्रदेश सरकार के कबीना मंत्री बेनी रानी मौर्य और राज्य मंत्री स्वतंत्र प्रभार असीम अरुण द्वारा समिति के प्रदेश अध्यक्ष रुद्र प्रताप सिंह का सम्मान प्रदान किया गया। समिति के पदाधिकारी का कहा गया कि सम्मान पूरा जनपद और गोमती संरक्षण की ताई है। एक बाद भैया, वल्लीपुर गांव के निषाद बस्ती में जौन घर सुल्तानपुर फाउंडेशन द्वारा चलावा जात ज्ञानदीप अभियान का 32वां सप्ताह सफलतापूर्वक पूरा भा है। शिक्षक नितिन मिश्रा, सचिन सिंह और विनायक मिश्रा बच्चन का शिक्षा देहें, अनुशासन और नैतिक मूल्यन के बारे में जानकारी देहें। कार्यक्रम के अंत में बच्चन का खाद्य सामग्री और नोटबुक भी वितरण किए गए। संस्था लगातार ग्रामीण और वंचित बच्चन का शिक्षा पहुंचावे के काम करती है। भैया, राष्ट्रीय लोकदल संगठन मजबूत करे के जोर देहे बा। सुल्तानपुर में राष्ट्रीय लोकदल के पदाधिकारियों के बैठक संपन्न भय। क्षेत्रीय अध्यक्ष चौधरी राम सिंह पटेल कार्यकर्तन के साथ गांव-गांव और शहर-शहर वार्ड में संगठन मजबूत करे के अपील करता है। अब अपील करता है जब पूरा सब तैयारी कइ गया है, ये सब सोवत रहे लागत है। अभियान तेज करे और किसान के मुद्दन पर जारी संघर्ष रखे के बात कहता है आज। एकरे पहले तक सब सोवत रहे, एकरे तक विपक्ष सोवत, नौ सोवत है। किसान का कौने हालत में बा, कौनो पता नहीं है। एकरी बाद साथ आज इनका आज जागा है, कहत है कि बंद पड़ी जौन शुगर मिल बाटे, उ मसौदा हैदरगढ़ का पुनः चालू होए। केएम शुगर मिल मसौदा हैदरगढ़ के पुनः चालू करावे के मांग उठी बा। अब आज जाग के तो फिर एकरी बाद जुटा है। मुख्यमंत्री कहे लखनऊ में आयोजित कार्यक्रम के दौरान कि मीडिया बिना लोकतंत्र का कल्पना अधूरी है। हुआँ पत्रकारिता के लोकतंत्र के चौथा स्तंभ बतावा गा। कहें कि जनता और सरकार के बीच संवाद स्थापित करे के मीडिया का महत्वपूर्ण भूमिका है। निष्पक्ष पत्रकारिता लोकतंत्र का मजबूत करत है। एकरी बाद भैया, ई रिक्शा चालक के सड़क हादसा में मौत होइ गई। देहात कोतवाली क्षेत्र में अयोध्या प्रयागराज हाईवे पर अहिमानी लगे एक तेज रफ्तार कार ई रिक्शा से टकराई गए। हादसे में अहलादपुर निवासी शिव शंकर कोरी गंभीर रूप से घायल होइ गए। जिला अस्पताल में इलाज के दौरान इलाज उनके चलत बा। पुलिस जौन बाटे कार चालक का फरार होइ के बाटे, ओकर तलाश जारी किहे बा। एकरी बाद भैया, एक धर्म परिवर्तन प्रकरण के आरोपी गिरफ्तार भा है। नगर कोतवाली पुलिस धर्म परिवर्तन से जुड़ा एक मामला में दरियापुर निवासी साबिर का गिरफ्तार किहिस है। एकरी बाद पुलिस द्वारा न्यायालय में पेश किया गया और आरोपी का जेल भेज दिया गया। एकरी बाद भैया, सुल्तानपुर जनपद के डॉक्टर आर के मिश्रा बन गए सोनभद्र के सीएमओ। संयुक्त निदेशक पैरामेडिकल और सुल्तानपुर के पूर्व मुख्य चिकित्सा अधीक्षक डॉक्टर आर के मिश्रा का सोनभद्र जनपद का मुख्य चिकित्सा अधिकारी नियुक्त किया गया। स्वास्थ्य विभाग में ये नियुक्ति महत्वपूर्ण मानी जाती है। डायल 112 सेवा में भेजा गए लगभग 26 उप निरीक्षक। सुल्तानपुर जनपद में पुलिस प्रशासन के द्वारा 26 उप निरीक्षक समेत अन्य पुलिसकर्मियन का विभिन्न थानन और कोतवाली नगर से डायल 112 सेवा में तैनात किया गया। ई कदम आपातकालीन सेवा का और प्रभावी बनावे खातिर कदम उठावा गा। रेलवे स्टेशन पर मिली नई wheel chair. Lions club Sultanpur central द्वारा वरिष्ठ नागरिकन और जरूरतमंद यात्रियन के सुविधा खातिर रेलवे स्टेशन सुल्तानपुर में दुई नई व्हील चेयर भेंट कीन गे। स्टेशन अधीक्षक बी.एस. मीणा कहें कि पहले मिली व्हील चेयर का भी यात्रियन के दोबारा लगातार उपयोग कीन जाए, जेसे उनका सबका बड़ा लाभ मिले। बहुत अच्छा पहल भा है जौन मिली है। दोस्तपुर में हत्याकांड में ई दुई आरोपी गिरफ्तार भा हैं। 27 मई का प्रकरण रहा है। पुलिस बड़ी सफलता में पुलिस गुड्डू यादव उर्फ रामगिरी और उनके आकाश यादव गिरफ्तार किस, न्यायालय भेज दिस। पुलिस कहत है कि साक्ष्य के आधार पर कार्रवाई कीन गया है और आगे विधिक कार्रवाई जारी है। बच्चे जो लड़कवा यहाँ इनके खेल में विवाद होइ गया। अब विवाद बड़ा जबरदस्त होइ गया कि नगर क्षेत्र के सीताकुंड में बच्चन खेल के लइके दू परिवार जौन बा वाद विवाद होइ गए। बाद में महिलन के बीच में कहानी तनी होइ गई, मेहरुए भी झगड़ा कइ लिही, तो पुलिस मौके पहुंचिस और सामान्य कराइस मामला, जांच शुरू होइ गया है। और सबसे बड़ी एक है दीवार विवाद में कई लोग घायल भा हैं। खैराबाद के जमाल गेट के लगे दीवार गिरावे विवाद में दुई पक्ष आमने सामने भा हैं, मारपीट में घायल भा हैं। पुलिस मौके पहुंची, हालत नियंत्रित की और घायलन के इलाज खातिर अस्पताल भेज दिस। एकरी बाद भैया अहलादपुर के लगे भीषण सड़क हादसा भा है। कोतवाली देहात क्षेत्र के अहलादपुर के पास लगे बाइक सवार और स्कॉर्पियो में टक्कर में तीन गंभीर घायल होइ गए। इलाज के दौरान राम मूरत और धर्मराज के गंभीर रहे, चूंकि इलाज जारी है और सबके पुलिस वाहन कब्जा कर ले बा और एक बार तलाश जारी करे बा। जनसेवक मिसाल लायंस क्लब बना है, जौन दिही से ही अब हम आपका खबर बताए है। तो एक बार निष्कर्ष तो चलावत है, कसम बतावत है, सुल्तानपुर और अवध क्षेत्र में आज समाज सेवा, शिक्षा, पर्यावरण संरक्षण और संगठनात्मक गतिविधियन के सकारात्मक खबर के साथ सड़क सुरक्षा और कानून व्यवस्था से जुड़ा कुछ महत्वपूर्ण घटनाक्रम भी सामने आए हैं, जहां एक ओर समाजसेवी संगठन जनहित के काम में मिसाल कायम करत हैं, वहीं प्रशासन और पुलिस भी कानून व्यवस्था बनाए रखे खातिर सक्रिय नजर आवत बा, पूरी सक्रिय। तो भैया, ई सुल्तानपुर खबर आप देखत रहे। अब हम अवध में चलते ही दो तीन जने के मैसेज आए बा, पढ़ दे। यूसुफ शाह का मैसेज आए बा, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत अच्छी भैया। प्रदीप शुक्ला हैं क्या, मतलब, हाँ, शायद प्रदीप शुक्ला ही है। रामजी सिंह, हमारे जो वरिष्ठ शिक्षक जी हैं, वो भी बहुत बेहतर लिख रहे हैं कि आपका ये जो कार्यक्रम, जो समाचार चल रहा है, बहुत अच्छा है। बहुत बहुत आपके सबके आभार। तो अवध आंचल में जौन आज मौसम, कानून व्यवस्था, शिक्षा और जन सुविधा से जुड़ी कई महत्वपूर्ण खबर चर्चा में बा। एक ओर मौसम विभाग दोबारा तेज आंधी पानी और वज्रपात का अलर्ट जारी किहे बा, तो वहीं कई जनपद में पुलिस कार्रवाई करत बा। दुर्घटना और प्रशासनिक गतिविधियन में चर्चा के विषय बनी है। आवा जानत ही अयोध्या मंडल और आसपास के जनपद के प्रमुख खबर। अयोध्या समेत कई जिलन में तेज आंधी आवे के और बिजली के गिरे के अलर्ट जारी भवा। अयोध्या में 292 ट्रांसफार्मर खराब होइ गया है। कई इलाकन में बिजली के संकट ध्वस्त है भैया, बहुत बड़ी चीज है। प्रतापगढ़ में 12 साल से फरार 1 लाख के इनामी अपराधी गिरफ्तार भा है। जौनपुर में किसान पर हमला और जमीनी विवाद में कई लोग घायल भा हैं। अंबेडकर नगर में बीएड प्रवेश परीक्षा शांतिपूर्ण ढंग से संपन्न भया है। अमेठी में बिजली व्यवस्था और राजनीतिक बयान चर्चा में बन गया। अयोध्या में स्वच्छता अभियान का व्यापक आयोजन भा है। एकरी बाद भैया अयोध्या से अब कुछ विस्तार करते ही खबर। तो हाल में आई तेज आंधी और तूफान का असर अयोध्या में साफ देखे के मिला बा। करीब 292 ट्रांसफार्मर खराब होइ गया है अयोध्या में, जेकरे चलत गांव और शहर के मोहल्लन में बिजली आपूर्ति प्रभावित है। विभाग मरम्मत करे जुटा है। और भैया इधर रमेश चौरसिया का आए बा मैसेज, बहुत अच्छा भैया, आप यह अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा बढ़ावा दें। आप सब लोग हैं जौन एका प्रोत्साहित कर सकत, आप सबके वजह से ही हम समाचार सुनावत ही। तो भैया नगर निगम द्वारा लता मंगेशकर चौक के आसपास विशेष सफाई अभियान चलावा गा है। महापौर खुद झाड़ू लगावत हैं, जनता के स्वच्छता खातिर जागरूकता अभियान छेड़े यहाँ बतावत हैं। हजारन लोग ऑनलाइन स्वच्छता संकल्प में सहभागी बनत हैं। अब प्रतापगढ़ खबर आई जा भैया, 1 लाख का इनामी अपराधी गिरफ्तार भा है। प्रतापगढ़ पुलिस और एसओजी टीम को बड़ी सफलता मिली है। करीब 12 बरिस से फरार चलत रहा 1 लाख के इनामी अपराधी भानु का गिरफ्तार कर लीन गया। तो भैया, ई खबर प्रतापगढ़ से रही है। एकरी बाद हम औरो बताई दी, चूंकि अबहीं लखनऊ से जुड़ी खबर है। लखनऊ का टॉप पर बना बा, इहो है। आज शिक्षा मित्रन के बढ़िया खबर है कि शिक्षा मित्र का भा बाटे, काहे के धरना प्रदर्शन कर के रहे हैं। तो यही सब लइके पूरा बतावत ही, एकरी बाद भूमि विवाद के लइके जौन ई मामला भा है, जौनपुर के रहा है। एकरी बाद अबहीं हम पूरी जौन बतावत रही, प्रतापगढ़ के बतावत रहे हैं। एकरी बाद करंट लगे से प्रतापगढ़ के आए, करंट लगे से एक मासूम क मौत होइ गई भैया, बच्ची की जान चले। घटना के बाद परिवार में शोक का माहौल आइ गया। अब जौनपुर में चलत ही भैया, जौनपुर में किसान पर हमला भा है। मुंगराबाद शाहपुर क्षेत्र में खेत के सिंचाई कर किसान महेंद्र प्रताप चौहान पर कुछ लोगन द्वारा हमला कइ दिन, घायल होइ गए। पुलिस जांच करत बा। जमीनी विवाद में नौ जने घायल भा हैं भैया। भूमि विवाद लइके दुई पक्षन में जम के मारपीट भय बा। घटना में कुल नौ घायल हैं। पुलिस मामला दर्ज कइके जांच शुरू किहे बा। अम्बेडकर नगर जनपद में भैया बीएड प्रवेश सकुशल संपन्न भा है परीक्षा। जनपद के 24 केंद्र में बीएड संयुक्त प्रवेश परीक्षा शांतिपूर्वक संपन्न भया है। हजारन अभ्यर्थी परीक्षा में शामिल भए। प्रशासन सुरक्षा व्यवस्था पर विशेष नजर रखे। यहीं से युवती के एक गुमशुदगी प्रकरण है, यही जनपद के जैतपुर थाना क्षेत्र में एक युवती के बहला फुसला के ले जाए का आरोप लगा है। पुलिस मुकदमा दर्ज करके जांच करे के शुरुआत कर दे बा। भैया, अब सीधे रमेश चौरसिया लिखे हैं, आंधी तूफान तो वहीं आए ना, मैसेज ना आए बा, लेकिन ई अंदेशा पहले जाहिर कीन के बाटे, आप सब अलर्ट रहें। राजनीतिक बयान तेज होइ गया है भैया। अमेठी में टीएमसी नेता अभिषेक बनर्जी पर कथित हमले के बाद ई मुद्दा, कांग्रेस सांसद इमरान प्रतापगढ़ी भाजपा पर निशाना साधे हैं। ई मामला राजनीतिक गलियारन में चर्चा के विषय बना है। बिजली आपूर्ति अबहीं प्रभावित है अमेठी में। आंधी के बाद बिजली विभाग दोबारा आपूर्ति बहाल करत बा, लेकिन कई ग्रामीण इलाकों में लो वोल्टेज और बार बार बिजली आवे जाए की समस्या बनी है। भैया, रमेश चौरसिया जी कहत रहे तो मौसम की जानकारी सुन लिया। मौसम विभाग द्वारा अयोध्या, अम्बेडकर नगर, अमेठी, प्रतापगढ़ और जौनपुर समेत कई जिला में 60 से 80 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से तेज हवा, गरज चमक और भारी बारिश का अलर्ट जारी किहे बा, अलर्ट जारी किहे बा। एक अंदेशा है उनके जौन तंत्र बतावत बा उसे, तो किसानन, यात्रियन और आम नागरिकन के सावधानी बरते के सलाह दीन गे बा। तो आज के दिन अवध अंचल में मौसम का असर सबसे अधिक चर्चा में रहा है। एक ओर बरसात, आंधी राहत मिलत रही है, तो वहीं बिजली व्यवस्था और जनजीवन पर प्रभाव डालिस है। कानून व्यवस्था के मोर्चा पर पुलिस एक तरफ सक्रिय दिखी, जबकि शिक्षा और स्वच्छता अभियान जैसे सकारात्मक पहल समाज में जागरूकता नजर आवत बा। भैया, अब चला हम सीधे राजधानी में चलते ही लखनऊ के। लखनऊ राजधानी और देश के हम टॉप खबर बताउब। यूसुफ शाह लिखत हैं, सच्ची पत्रकारिता की शानदार उपलब्धि। भैया, बहुत बहुत आभार आपका। और रमेश चौरसिया लिखत हैं, कब तक आने की आशंका है आंधी तूफान? ये भैया आशंका जाहिर कीन है, सतर्क रहे, कहीं क्लियर टाइमिंग नाहीं दीन जात, न वो दे पावे, न हम बताए पाउब। तो राजधानी लखनऊ से लेके देश भर में आज कई महत्वपूर्ण घटनाक्रम सामने आए बा। मौसम का मिजाज बदलत नजर आवत बा। प्रशासनिक फैसला चर्चा में बा। खेल जगत में आईपीएल फाइनल का रोमांचक चरम पर पहुंच गया है और राष्ट्रीय स्तर पर कूटनीतिक और धार्मिक गतिविधियन भी सुर्खियन में बनी है। आवा जानत ही बात के कुछ अवधी समाचार का प्रमुख प्रमुख का है भैया। एक संक्षिप्त बताई दी, फिर विस्तार करबे। शिक्षा मित्रन के प्रस्तावित आंदोलन फिलहाल टल गया है। लखनऊ समेत यूपी के 85 जिला में, 85 जिलन में भैया ध्यान कइला, आंधी पानी का ऑरेंज अलर्ट जारी भा है। एलडीए द्वारा अवैध होटलन पर कार्रवाई भय बा। गोमती नगर में सड़क हादसा, दुई युवक घायल भा हैं। आईपीएल 2026 का फाइनल मुकाबला आज है। म्यांमार के राष्ट्रपति भारत का दौरा पे हैं। चार धाम यात्रा खातिर ऑफलाइन पंजीकरण पे रोक लग गया है। असम में यूसीसी नियम का नया मसौदा लागू होइ गया। अब हम बड़ी खबर बतावत ही, जौन शिक्षा मित्र है आंदोलन के रहे मानदेय एरियर के भुगतान के लेके इको गार्डन में प्रस्तावित शिक्षा मित्रन का एक बड़ा आंदोलन फिलहाल स्थगित होइ गया है। प्रशासन और प्रतिनिधियन के बीच में सकारात्मक वार्ता भय है। सरकार दोबारा जून के पहले सप्ताह में भुगतान करावे के भरोसा देहे बा। मौसम विभाग का बड़ा अलर्ट है भैया। लखनऊ समेत 55 जिलन के तेज आंधी, गरज चमक और वज्रपात के ऑरेंज अलर्ट जारी भा है। दोपहर के बाद घनघोर बादल छावे से तापमान में गिरावट दर्ज भया है और लोगन गर्मी से राहत मिली है। ये तो सबका लगभग लगभग एहसास भा होई। अवैध होटलन में एलडीए कार्रवाई भय बा। लखनऊ विकास प्राधिकरण द्वारा हजरतगंज और चारबाग क्षेत्र में नियम विरुद्ध संचालित तीन होटल पर कार्रवाई करत के सीलिंग के कार्रवाई की। जांच में जरूरी अनुमति और सुरक्षा मानकन के कमी पाई गया। गोमती नगर में सड़क हादसा होइ गया है। गोमती नगर में एक्सटेंशन क्षेत्र में देर रात एक कार अचानक सड़क पर आई गई और मवेशी जौन है उनका बचे के चक्कर में अनियंत्रित डिवाइडर से टकराई के हादसा में दो युवक गंभीर रूप से घायल हैं, जहां उनका इलाज अस्पताल में चलत बा, भर्ती कइ दिया है। आईपीएल 2026 का मुकाबला। देश भर के क्रिकेट प्रेमियन के नजर आज आईपीएल 2026 के फाइनल मुकाबला टिकी है। गुजरात टाइटंस और रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के बीच खिताबी मुकाबला खेला जात बा। क्रिकेट प्रेमियन में जबरदस्त उत्साह देखे के मिले बा भाई, काफी उत्साह, जे उनका अच्छा लागे मिले। एकरी बाद भैया जौन खबर है, एक बताई दी आज, अब मौसम विभाग का फिर एक बार बताई दी, जानकारी दे दी जौन लास्ट में भा है। असम के चार धाम यात्रा म्यांमार के भारत पहुंचिन गया है। चार धाम यात्रा खातिर नई व्यवस्था का आपको जानकारी दे दे। असम का नया मसौदा जानकारी। अब एक बाद जौन बा ई भैया मौसम विभाग के मुताबिक 24 घंटा मा ई होए वाला बा। तो कुल मिलाए के रात भरे में ई आवे के बा। भैया सब जने सतर्क रहा, अच्छे से रहा। ई है हमरी तरफ से, हमरे अवधी समाचार की तरफ से आप सबको बतावा जाता। आज दिन भर लखनऊ, देश भर में प्रशासनिक निर्णय, मौसम का बदलाव, खेल जगत का रोमांच और अंतर्राष्ट्रीय संबंध से जुड़ी गतिविधि चर्चा में जौन बनी रही, वो हम आपको सबका बतावत रहे। जहां एक ओर बरसात से गर्मी से राहत मिली, वहीं खेल प्रेमी आईपीएल फाइनल के आनंद लेत नजर आवत है। आवे वाला दिन में मौसम और राजनीतिक गतिविधि और सबके नजर बनी बा, लेकिन कुछ ना कुछ चेंज होए वाला बा। तो भैया, अबहीं आप सब देखत रहे अवधी समाचार, अवधी तक के चैनल पे 10 सेकंड के लेट में डीडी न्यूज के डिजिटल लाइव होत होए और पब्लिक ऐप पर लाइव होत होए। भैया, पांच जगह एक साथ लाइव होत है। ये हमरे यहाँ अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा आप सब सपोर्ट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। अब हमारी तैयारी भैया 8 बज के 42 मिनट पर पूछता है सुल्तानपुर, जौन केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर बहुत चर्चित हुआ है, वो में बहुत मेहमान शामिल होते हैं। तो भैया, आप सबसे जे जे हमका सुनत है, मेहमान के तौर पर हमरे कार्यक्रम में शामिल हुआ। ये कार्यक्रम जौन हमारे होता है, सिर्फ जनता का कार्यक्रम है, नेता का अधिकारी का कार्यक्रम न होए। जनता जौन आपन पीड़ा बतावे को, एह पे बतावे, हम संबंधित विभाग तक ओके बात पहुंचाऊ। तो भैया, ये अवधी समाचार और हमारे केडी न्यूज डिजिटल, एह पे जरूर आप सब ज्यादा से ज्यादा स्नेह प्यार दुलार दें। आज हम अपने खबर का, आज अवधी समाचार का समापन करते ही, कल फिर नए तेवर नए कलेवर के साथ आपके सामने अवधी समाचार आए। अब हम चलते ही तैयारी करें 8 बज के 42 मिनट पर अपने चर्चित शो पूछता है सुल्तानपुर। आप सबका बहुत बेहतरीन शो है। तो हम आज अपने यहाँ अवधी समाचार से समापन करबे। कल फिर मिलब, तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।